हँसित है, हँसाइत है, सबका मन बहलाइत है, गाँव की भाषा मा गाँवन के हाल बताइत है। दोस्तों, अगर जीना जरूरी है तो हँसना बहुत जरूरी है। आप लोगन के, हमरे गाँव में एक पाद बाबू रहे, उ लोग दुई भाई रहे हैं। जो छोटे वाले रहे, उ सीएनजी पादत रहे, उ पादत रहे तो उनको बदबू कुछ होते ही नहीं रहे, पता नहीं लागत रहे पाद रहे, नहीं पादे रहे, बिल्कुल धीरम पाद देते रहे। जो बड़े वाले भाई रहे, उनका नाम पाद बाबू हैं, उ इतना फेमस रहे कि पूछो ना। जौने कुर्सी स्टूल तख्त में बैठत रहे, पाद पाद के पूरा काला कर देहिन रहे, यही मारे उनका नाम रहा पाद बाबू। अब कबो कबो बरसात के टाइम कोऊ शादी बारात होते रहे शहर लग, हाँ, तो आदमी पादे खातिर उनका ले जाते रहे, रवाई से गोड़ा सरद्या जाते रहे, तो वो पादे में बड़ा मशहूर रहे। चार छह जिले में उनका नाम रहा, रायबरेली, लखनऊ, उन्नाव, कानपुर, हाँ, पाद बाबू के नाम से। कहूँ को भूले भटके हम बच्चे कह देते रहे कि बस पाद बाबू वाले गाँव में रहे, तुरंत आदमी जान जाते रहे। कौन जमानत लिए है, कुछो लिए है, बता दो पाद बाबू वाले गाँव में रहे, बस इतना फेमस रहे पाद बाबू, हाँ। भैया, और कबो कबो मूरी उरी खा के पाद देते रहे तो पूरा गाँव गंधा जाता रहे, हाँ। तो जब इतने जो चच्चर चच्चर पादे हैं तो जानवर खूंटा टुरा के भाग लिए हैं, लड़का सोवत हो चौंक जाए, यह लगे बादर फाट के, बादर फाट के, हाँ, ये तना से पादत रहे, बहुत मशहूर है। कईयो कंपटीशन, कईयो प्रतियोगिता भी जीत चुके रहे पादे के मामले में, बड़ा नाम कमा रहे। लेकिन भैया, यार, जब कहते रहे सबको जाना है, जब जाए के बेरिया उनका आई, हाँ, तो चले गए, हाँ। हमरे गाँव दुई पहिया, चार पहिया गाड़ी तो पूरा लाइन लाग रहा, पूरा गाँव भरा पड़ा रहा है। बस सबको यह एक बात कहत रहे कि चर्र दिखे पाद के फलाने आजु मर गए, चर्र दिखे पाद के फलाने आजु मर गए, गाँव जवार पूरा टोला सुन करि गे, चर्र दिखे पाद के फलाने देखो मरि गे।